बड़की जिज्जी, हे। हाय देखो बड़की जिज्जी, पूरा 2 तोला का हार बनवाएन है, 1.5 लाख का, कैसन लागत है? बाप रे, सही में ललकी? हाँ बड़की जिज्जी, हाँ। हे ललका भौजी, हे, हमार हरवा दइ दियो, अब हम जात है अपने ससुरे, ना तो पहुँचते तुरंते बूढ़ा कहिहैं कि का भा गटइया में के तोरे हरवा। हाँ, हाँ बच्ची, नैहरवा से हम तोहरे खातिर एक ठो नेक का साड़ी लेके आए हैं बहिनी। साड़ी नाई भौजी, हमार हरवा दइ दियो, हम जाई जल्दी से, अब आई के तोरे नंदोई बैठा है, ना तो अब वहू खातिर चार बात पाई जाब। तू कहे रहो जैसे आइब नैहरे से तुरंते तुहें लौटाई दियब, अब संझा होइ गया, वहीं देहू नाई, अब हम जात है, लाओ दियो। का ललका बहिनी, मार के इज्जत एकदम लइ लिहू। अरे, ई कहे होती कि बड़की जिज्जी देखो मांग का पहिरेन है, नीक लागत है कि नाहीं, तो कहत हो हम 2 तोला क 1.5 लाख के खरीदेन है, आहो फेंके। अरे फेंका करो तो तनी लिमिट में फेंको, इतना लंबा लंबा ना फेंक दियो। हम वह सोचन कि इनके मर्द कमाहू नाहीं जाते, इतना रुपया कहाँ से होइ गया कि 2 तोला क हार बनवाए लाए। अरे बड़की जिज्जी, तू कम फेंका लियो का? कल अपने नंदिया के मंगलसूत्र पहिर के दिखावत रहियो कि देखो हम मंगलसूत्र खरीदेन है, तो हमहू पहिर के आके दिखाई दिहन। अच्छा, दे दे, दे दे, उनका हरवा तू पहले दे दियो, वो जाए अपने ससुरे, और फिर आराम से बतुआयो, मौज बनायो तू। हाँ, दियत है। जा बहिनी, तुहसे कहे रहन तनी 2 दिन का मोहलत दे दे, हम पहिर के आए, तुरंते तुहा दे देब, और तू आजे खिंचोही अस मुँह लेके पहुँच गयो। अब आजे हमरे आने आइ गइन तो हम का करी, हम जानत हन 2-4 रोज बाद अइहैं, अब अपने मन का हम थोड़ी ना है कि आइ गए, अब जाई ना मना कइ देई। अरे तोहार मांग के पहिन लेहन तो चाहे जौन सुनाई दियो, हलो तू अपन हार लइ जाओ। देखियो यह बड़की भौजी, देख लो, यह पहिरे के दइउ दिहन, ऊपर से इनका मुँह फूलि गए। अरे तोहरे हरवा पे नाई मुँह फूला, जौन तू कहत ही अपने मन के थोड़ी ना है कि जब मन भा तब आई, जब मन भा तब जाई, कि अपने मन का बा, सब अपने घर में पूछ के आवत है और जात है। अच्छा छोड़ दो ललकी, छोड़ दे, रिसे उधर ना, छोड़ दे, जा, जा, जा बहिनी, जा, तहार लेट होत होई, जाओ। अरे तू कहाँ चली हो ललका? हमहू चली अपने घरे, ना तो तू कबो आज दुआरे तब से खड़ी है हमरे। अरे बहिनी, तुहे ज्यादा मिनमिन ना लागे केहू के बात है, अपने धन के गुमान करे चाहे, दूसरे के बल पे नाई। कराई लिहू ना बेइज्जती तू? हाँ, हाँ, हम कराई लिहन बेइज्जती, तू ना करायू।